जानते हैं? हाँ। धान कटाई के खुली भर्ती चलता है। अगर 2 महीने लगातार धान कटबा, सरकार तोका सरकारी दे दे, ओकरे बाद जब रिटायर होबा तोका पेंशन मिले और भत्ता मिले, कुल मिले। यह देखा इनके नदी गाड़ू के सोवाई में ना आग लाग बा, टंगरा फैलाए के ऊपर कइके सोवत हाँ। हे नदी गाड़ू, हे रे हे। का माई? सो जात है? सोवत नहीं है, जागत है। अगर सोवत होत ना तो हर बात ना सुन पाइत। यहाँ टंगरा फैलाए के सोवत है, जागत है, धान काटे के बाटई। अरे टेंशन न ला, आज शाम तक पूरा धान काट के एकदम क्लियर कर देब, सफा चट्ट। अच्छा, 2 बीघा धान बा, ऐसे लगे जैसे तू मशीन होइ गया है, काट के सफा चट्ट कइ देबा। ये हथवा देखत हूँ ना, ई मशीन से तेज चला, ठीक बा, ऐसे खच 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 खच, खच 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 खच, हथवा में ना दुई हंसिया ले लेब, खच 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 काट गिराई देब। मनई एक्कौ न करब, कुल तोहई काटे के बाटे। अरे भाई, हम कहाँ काटे, तू मनई करा, हम अकेले काटब। हाँ, अगर संझा तक धान ना कटान ना, तो हाथ गोड़ बांध के ना पेड़े में टांग देब, उहे उल्टा। लटका देबू? और का कर पाई? और हमार बात सुन ला। हाँ। अगर शाम तक हम पूरा धान काट के अगर गिराई देब, तो हम तोहार हाथ गोड़ बांध के उल्टा लटका देब, वो बड़के पेड़े में सपेता वाले में। करे माई के अपने? भाई, जब तू हमार बान्हबू, तो हम तोहार बान्हब। अरे, तो साँड़ खाए खाली सोवत है टंगरा ऊपर कइ के, तोरे होश चेत बा नाय कामे के? सुना, जब तू बेटवा के ना चीन्हे, तू का महतारी चीन्हे, मौ न चीन्हब। अरे, तू काम करे बिन कहत ही है। हाँ, तो हम काम कइ देब। हम देखा, हम एक्कौ धान न छोड़ब, शाम तक ना पूरा धान काट के गिरा देब। अगर कहबू तो ओकर बांध के धो देब। हे देखा, पुरानी कहावत कही बा, काम प्यारा बा चाम नाई, खाली खाई लेबा, क्रीम लगाई लेबा, मुँह देख लेबा, टंगरा फैला के सोवत है दिन रात। अरे, इतना क्रीम ना लगाए तोहरे कितना, ठीक बा? हम माई एक बार लगाए क्रीम बस। एक बार में कम लगावत है। हाँ, ठीक बा, जा धान कट जाए। चला ठीक बा, जात ही, संझा तक पूरा कटान चाहिए। अरे भाई, जा हम काट देब, कहत ही। हाँ। हमरे अंदर में 100 हाथी ताकत बा। माई सामने बड़ी बड़ी फेंक दे, अब कैसे काटब हम? चलते कौनो न कौनो दिमाग लगाइत है, और आज शाम तक पक्का काट देब। अरे केहू बा? कोई है? आओ तो। रामलाल, राम फेर, माता फेर। हाँ भैया, काउ चाही, भीख? भीख ना चाही, तो साहेब है। साहेब? हाँ। अच्छा, सिंचाई उचाई करावे आई है का? सिंचाई करावे ना आई, ठीक बा? बिजली विभाग वाले है या? चुप रहा, तू पहले सुन ला, पहले बोले ही दिया। हाँ, बोला। देखा, हम ना आए ना धान विभाग से। धान विभाग से? हाँ। अच्छा। हाँ, हम ना धान कटाई के भर्ती लेते, ठीक बा? अच्छा। तू का धान काटे चाहबू? अरे, तू पगलेट हा का? हम कैरू गैरू कोनो मेहरारू समझत हा का? हम धान काटे ली तोहे लागत है? अरे भाई, धान काटे वाली का अलग से आवत हिन का मेहरारू, उनके ऊपर छाप लगी रहत है? अरे, धान काटे वाली मेहरारू के देखत रहत कैसे रहत ही, हम ही देखा कैसे बाटी, राजा रजवाड़े घरे कहीं समझे? अरे, मार निक लगता ही है, देखत है या कुल हाँ, ला साड़ी देखा। फटी है। कहाँ फटी बे, देखावा? साड़िया दरकी पीछे। तार मुँह ना दरका बा। देखा, धान काटे को काटा और ना काटे को जिन काटा, लेकिन गरमा ना, बाद में पछताबू, जैसे मौका बार बार नहीं आवत, हाथ से मौका निकल जाए। अरे, धान काटे वाला कोनो मौका आवत का? एकदम पगलेट हजार से। तू पगलेट हू, पहले हमार पूरी बात सुन ला। हाँ, सुनावा। देखा, जवन ई धान काटे वाला स्कीम आए ना, अगर 2 महीने लगातार धान कटबू, अच्छा कटबू, सरकार तोहार ट्रायल ले, बढ़िया कटबू, जब एकदम परफेक्ट रहबू ना, सरकार जो है तोका सरकारी कइ दे, ओकरे बाद तोका हर महीने 40,000 पगार दे। धान काटे बेर सरकारी हुई जाब हम? तो सरकारी हो जाबू तो ऐसे ना हर साल धान काटबू। अरे, तब तो हम काटे बेर तैयार रही। तो फिर सुनबू, है ये ना बात कहबू कि हम धान काटे वाली दिखात ही। भाई, धान काटे वाले ना सब काटत हैं धान। अरे, हम सोचे ना कि दिन भर के 100-200 रुपया इहे कुल मिले। अरे, जब सरकारी होता है तब हम तैयार होता है तुरंत ही। तोका दिन भरे के ना 1500 रुपये मिले, 1500 मतलब ना 45,000, 40,000 हर महीने पगार पाबू। मतलब 3000 दुई दिन के? हाँ। अच्छा, रुका 1 मिनट, तू ही खड़ा रहा, हंसिया लेके अब्बा आवत ही। तुरंत जावा, तुरंत चल, दौड़ के आवा, दौड़ के आवा जल्दी। इनका मेहरारू पगलेंटी का पता, हमार माई के आज धान जा काट लिए पूरा, हम अपन दिमाग लगा लिए बाटी। जल्दी आवा। हाँ, हाँ, चला। अगर अच्छा धान कटबू ना, हाँ। और तू बढ़िया दिखाते हो, सुंदर निक लागत हो ना, सरकार तोहके परमानेंट कइ दे और सरकारी कइ दे, हर साल ना तोहार मौज रहे। मौज रहे? हाँ। चला ठीक है। चलिए अब। हाँ, चला, ये तो हम चाहबे करी थी। आधार कार्ड ले है उ? आधार कार्ड ना, पैन कार्ड बा। आधार कार्ड, पैन कार्ड, अपन पूरा रिज्यूम उज्यूम ले बाटू, पूरा बायोडाटा ओटा। पैडो कार्ड होत है? एकदम से पगलेट हऊ, पैन कार्ड और रिज्यूम, अपन बायोडाटा, तब सरकारी होबू। कल के देखा, तू काम करबू, ओकरे बाद अकाउंट अकाउंट नंबर देबू ना, तो पैसे कहाँ जाए? हाँ, हम सोचे उ वाला पैड कार्ड। अब बैल और गधा के नाई ना, काम करबू, पैसा खत्म अंतई जाए। नाही, अंतई कस जाए, हमरे खाता में आए ना। हाँ। तो? आपन जौन बा ना, पैन कार्ड और ना कुल मंगाए लेहू, ठीक बा? ठीक बा। हाँ। चला, पहले एक बार ट्रायल तो हमार ले ले, देखा हम इतना स्पीड करी थी काम ना, इतना स्पीड कि पूरा गाँव फेल कर दिए भाई। ज्यादा स्पीड से करत हो? बहुत स्पीड करी आओ, थी। देखी, आओ जल्दी। हाँ, चला। जल्दी आवा। आवा। जानत हू? हाँ। गाँव चला ना, और जने के भर्ती करे के है। और जने के भर्ती जिन करा, देखा गाँव में जितना मेहरारू, जितना लड़की है ना, कुल हमें देख के जरत हिन, केहू ना चाहतिन कि हम आगे बढ़ी लाइफ में, समझा कि ना? जानता हम चार मनई के इतना अकेले खट के बहाई देबै। पहले हमार बतिया सुन ला। हाँ, सुनावा। ऊपर से ऑर्डर आए, ठीक बा, सरकार के ना, 150 मनई के भर्ती करे के है। ऑर्डर कुल कैंसिल कर दे, 150 मनई काम है, हम अकेले कइ ना पूरा। का तू ना 400 मनई कह देबू? अरे 400 मनई कइ ना, हमें भी तू ना जानता, हम जानता है रोबोट है, रोबोट, रोबोटो फेल बा हमरे आगे। देखा, हम मान ले, देखा तू अकेल हू, चार मनई के काम कर लेबे, हम मान सकित है, लेकिन 150 मनई के काम तू ना कर पेबू, ठीक बा? अरे संझा से सबेरे तक करब, सबेरे से रात तक करब, लेकिन कई डालब। पहले हमार बतिया सुन ला। हाँ। तोहार पगार ना डबल रहे, तोहार 80,000 पगार कर देब, बाकी जौन और सब रही तोहरे गाँव को ना, उनकर से 20,000, 30,000 कर देब, वो सब तोहरे नीचे रही हैं। चला ठीक है, लेकिन जानता गाँव देश के मनई ना चाहतन कि हम आगे बढ़ी। अरे तू आगे रहू भाई। ठीक बा, हम सबसे आगे रहब। तू 80,000 पाबू। हाँ। वो सब 30,000 पाई। हाँ। मतलब तू 50,000 आगे बाटू। आगे बाटी। हाँ। आगे वोट में हम गिनी जाबै। हाँ, आवा। चला ठीक बा। आवा। अरे भैया, केहू बा? आवा तो। ए साहब, एकरे घरे जिन बोलावा, क्योंकि जानता है, इन्हन हमार सबसे बड़ा दुश्मन है ना, गाँव में ना सबसे बड़ा दुश्मन नहीं है। एक काम करो, दूसरे घरे चल के बुला ले क्योंकि। अरे भाई, हम कहा थे 150 मनई कहाँ से आई? आसमान से जमीन से पैदा हुई हैं? अरे गाँव में बहुत बड़ा गाँव बा, 150 मनई का, 200-400 मनई मिल जाई। चुप रह, हम जौन कहते करे, ठीक बा, तोहर पगार बढ़ाए है ना। चला ठीक बा। अरे भैया, केहू बा, जल्दी आवा तो। हाँ बोला, का बात है, के है? धान के कटाई खुली भर्ती चलता है, का तुसे भर्ती हो चाहता है? अरे हाँ, बिल्कुल भर्ती हो भाई। तोरे घर क्यों ना आबे? अरे बाटे ना भैया। बोला के लाओ जल्दी। ये नदी गाड़ू उठा और चला, यहाँ बस। भैया नहीं, नहीं, नहीं। नाम बतावा। नाम सूरज। सूरज? हाँ। जानते हैं? हाँ। धान कटाई के खुली भर्ती चलता है। अगर 2 महीने लगातार धान कटबा, हाँ। सरकार तोका सरकारी दे दे, ओकर बाद जब रिटायर होबा तोका पेंशन मिले और भत्ता मिले, कुल मिले। अरे साहब, भर्ती कैले तो हमसे खाए भी नहीं मरत है। एक काम करा, एक के हंसिया, हाँ। और आधार कार्ड ले ले आवा तुरंत। ठीक बा। तुरंत लेके आओ, लेट ना करा, जा जल्दी। देखा तो मनई के लाइन लग गई बे। साहब, तू बहुत बड़ा वाला खतरा उठाए यहाँ, जान ला। ला साहब। आधार कार्ड लेके आ गया? हाँ। हाँ, आधार कार्ड तोहर और हंसिया ले यहाँ। हाँ। धार और बा? हाँ। धार तो है तोहरे में। ए, देसी हंसिया है यार तो। अरे चला अगवा फरकवा लेत ही ने। का फरकवा? अरे मतलब एक फरक लेबै। अच्छा रगड़बा? हाँ। तोहार से है ने? हाँ। फोटो लागे कक्खे। फोटो ना आए साहब। और अकाउंट नंबर लागे। Account number? हाँ। अब 2 महीने बाद होए ना? हाँ। बिचवा में लइया के दे देबै। पहले शांत रहा, का लागे फोटो? हाँ। खींच ले मोबाइल में। अरे हीरोइन न बना, ठीक बा, फोटो लागे, फोटो ओकर फार्म पर चपकावे के है। अच्छा। हाँ, मोबाइल में खींच के रखे के नाहीं बे। मुर्गी फार्म हो बे? मुर्गी फार्म बना तोरे दतवा वाले फार्म पे। हमार दांते वाला फार्म भइये ना कौनो। चला आगे, ठीक है? चला। आवा, आओ। आवत जा, तोहार से भर्ती हो जाए ना, तो सरकारी नौकरी पाइ जाए, तोहार से लाइफ सेट हो जाए। ठीक बा, ठीक। हे देवर, हे हियाँ आवा दौड़ के। अरे पैंट शर्ट हुई छोड़ दा। हाँ भौजी। नदी गाड़ू कहाँ रहा? हाँ। लैट्रिन करत रहे। अरे जल्दी चला, धाने कटाई भर्ती चलत आई। साहब, ये हमार देवर है ना, धाने कटाई भर्ती में शामिल कइला। अरे एकर लड़की के जानते हो, 18 साल उम्र ना, एकर भर्ती ना होए। आ, ते एंकर कौन 18 साल होइ गया है? एकर लड़की के आधार कार्ड में उम्र ना 20 साल बा। अरे ते ऊ 25 साल बाटई। एनकर भर्ती तब हो जाए, ठीक बा? ठीक बा। और सुना, हाँ। एका बुलाए लू ना, धोए से ना चला गया, नहाते भी है। धोए बकुल धोए, पानी खत्म होइ गया। आओ चला। ए, डब्बा सब फेंक, जल्दी चल। आवाज जा। आवाज देखा था क्या खेत जोन दिखा दी? हाँ। जहाँ तक पूरा ही धान दिखात बा ना, हाँ। ये पूरा धान सरकारी है, सरकार का, ठीक बा? हाँ। एकर जे अच्छे से काटे, एको पैरा यहाँ वहाँ ना करे, एकदम लाइन से समकिया के काटे ना, वो पहले सरकारी होए। ठीक है साहब, आप परेशान जिन हो, हम ना इतना बढ़िया से काट के लेहनी, इतना बढ़िया रखम ना, एकदम समकिया समकिया, एको छितिर बितिर होइन ना दे। पहले सुना हमार बात, हाँ। बोले से ना हो, ठीक बा? पहले तू कटबू, ओकरे बाद हम लास्ट में देखब, वेरीफाई करब, तोरे से नाम के आगे मोहर लगाउब, तब नौकरी पक्की होए। हमरे आगे मोहर लगाए, क्योंकि ना हम एक पैर एकदम अच्छे अच्छे से समझ लिया, मैं सरकारी हो भाई। पहले सुना बतिया हमार सुन ले, हाँ। अगर अच्छे से ना कटबू ना तो मार के निकारब, ठीक बा? हमका जिन मार के निकारा, हमें दुश्मन का मार के निकारा। अब देखा सुन ले, अब लाइन से बैठ जा, बैठे लाइन से। हाँ, बैठे। ठीक बा। बैठ, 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 बैठ। पूड़ी खियाऊ बा? यार मुँह के है लड़की, यार, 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 मुँह धान यार बा, उल्टा नाई। हाँ। ठीक सहूर नाई न कहा तो बड़ा अच्छा काटी है। काटी अब? रुका, हम बताऊब। हाँ। अरे साहब, वो बात नाई ना, एहर से सीधा घमवाता है ना, एहर से काटे तो बढ़िया सीधा चली जाए। बैठ, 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 बैठ। हाँ। सरऊ, तू आ जा, यहाँ बोला रही, तोरे पास हंसी के बारे? नहीं। तब का बैठ के खड़ा हो, खड़ा हो। चल यार, खड़ा हो। जब हंसिया ना बचवा, तब का आई है? ठीक बा? अच्छे से काटा जाए, ठीक बा? ठीक बा साहब। जब हम बोलब गिनती, ओकरा तब शुरू कर दे जाए। ठीक बा। ठीक बा? चली? 1, टू, नंबर थ्री, स्टार्ट। अरे गोड़वा, गोड़वा काट पगली। काट जा, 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 तो पानी मंगा दे, ठीक है? आओ तो हम, काटे ना जा। ये देवर, ये जानता, हम काटत है, तू बढ़िया बढ़िया लेहनी ना, समकिया समकिया रखा। हम सब ना कंपटीशन में, धाने कंपटीशन में एकदम आगे जावा चाहत है। इन्हन के ना पीछे कर देब, एकदम सरकारी नौकरी होइ जाए हमार, और बढ़िया बैठ के पैसा घरे छापब। ठीक बा। हाँ। भैया, अच्छे से काटे जाना, हम इनसे सरकारी नौकरी पाई। ठीक बा, ठीक है। रख, जल्दी जल्दी काटे रहो। हाँ। का हमरा मुँह मार देता है? अब वहाँ मार दे, भैया, भाग जाओ, दिमाग ना खराब कियो। हंसिया मार दे, मुड़ सुड़ कर गुड़ जाए। अब वहाँ कहाँ गटइये रेत दे। अब भाई हम हो। बोल रे, हम का जीतब? का? ए बिट्टी, काट, काट, काट। काट, हम ओ फर्जन पर हमारी गाड़ नाहीं मार के गाड़ देब खेतवन तोहार वहीं हम। हम जीत का नहीं, हम सब चुरा लिया। का करबो? ओ कोई और जब अरे भाई, अब हम मारे लागब हम। काट, काट बिट्टी, काट। हम जीतब, हम जीतब, देखी के काव करू। मनई लायक लगवाए दे, हमार पूरा धान आज कट जाए। इन्ने पगलन का पता, सरकारी होतन, प्राइवेट होतन धान काटे वाले। इन्ने के एक बार बोल दे, चला धान कटाई भरते तो बस सरकारी के देब। इन्हन पगलन आके लग गए न, अब हमार काम हो जाए, अब बाद में इन्हन बहकाए देब, उल्टा सीधा बोल भगाए देब, कह देब तोहर तक काम सही ना, जेब से भाग जाए। अब चली माई के लगे फोन लगाई, पानी मंगाई ले, फर्स्ट क्लास जो है पानी वानी पियाई दे। जात बा घंटी, जात बा। का जनी कवन है फोन कई देत है, सो वहू आफत मचाए बाटई। हेलो। का माई? का रे नदी गाड़े, कहाँ बाटे, कहाँ घूमत है? अरे यस बोल तो जैसे हम घूमत ही। काव करत है? धनवा काटत है कि नाहीं? धनवा काटत जानते बहुत तेज थक गई, पियास लागू, पानी लेके आवा एक बाल्टी। काट दिया धनवा? अरे भाई काटत ही। चला ठीक बा, लेके आवत ही। हाँ तुरंत लेके आओ पानी, बहुत ज्यादा थक गई। ठीक बाटई। हाँ। बेटवा हमार जवन है थक गवा अब धान काटत काटत, जल्दी से लइ जाई जवन है पानी मांगे से। नदी गाड़ू गहन धान काटई, का जनी एको किला काटे हैं दौनाई, लक से माई लगे फोन कई दिहन, "माई आवा पानी लइके आवा," तासा जाता है हो, तासा जाता है। ए भैया, हे। का? नदी गाड़ू जल्दी जल्दी काटा, एकदम दरियाए काटा जाने ना, साहब हमका कहीं सरकारी नौकरी दे दे। ठीक बा। ठीक है, जल्दी जल्दी काटी जाए। सुनते हैं? हाँ। लेहनी ना एकदम पातर के बढ़िया से लगाए और एक एक धान ना समकिया समकिया रख दे। जहिया सरामई देखई ना तो समझ हमार सरकारी नौकरी एकदम फक्स बाटे, ठीक, फक्स। ठीक बा। हाँ, जल्दी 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 काटे रहा जाने अपन ना। हे बगली दुश्मनो जन बाटे ना, उ ना सरकारी नौकरी पावे। ले पनिया पी ले। हाँ। हमार ननका कहाँ गवा? कौन तहार ननका बड़का? देखा, ई सरकारी धान है, सरकारी सराय रहन है, हमारे सबके में लगाई गहन, हम सब धान काटत हई, हमारे सबके आपन काम करे थे, समझू, डिस्टर्ब जिन करा। अच्छा ठीक बाटे, हला ला पानी पी ले जा। हाँ, धई दिया। जाए दे, कटत बा तो अपने धनवा काट के गिरा दे जाए। नदी गाला कहे कस फुटवन बाटी, कहाँ चला गवा? पनिया पी ले के तब काटत जा। छेना लाई बूढ़ा। का? छेना। हाँ, तो आज छेना, इस मोहना पे छेना खाई ले। धान काटत छेना बाद में खाऊ। हम तो सोचे भाई छेना ना मिले, जल्दी जल्दी खाते रहे। खान पिए बड़ा तू उठा थू। तू ज्यादा दिन बोल बता देते तो का देख हमार ना खून जरत है। हाँ, तो हमार कौन खून ठंडा होता तो देख के हमार सुलगता ही रहते, हरदम बुलुक्का मार रखे। हाँ, तो तार सुलगता ही रह जाए। और हे नदी गाड़ा के भी हंसियो का ना मुड़िए काट ही ले भाई। काहे खातिर कर याद या हो? काहे खातिर कर याद है? नहीं, मैं धान उठा के ले जात बाटे। हे, कम चिल्ला ना है, नटाइए ना तो फाड़ जा ना, हवे, हवे कर दिया हमार। ए, सुगरी नहीं ना जिन बोलो कर हम। चुपे रहो, चपैया हूँ। हाँ, तोरे वजह से, तोरे वजह से भाग रे हमसे, तोरे वजह से गरीब है रे। अब भाई रे रे करबे ना, वही हम हंसियो डाक निकाल लेंगे, कह दिया ना सही से बोली ही। अच्छा, अच्छा, मार धान काटा, ठीक बा? हाँ, तो कह अपने कहती रहाई। हाँ, बाटी न अपनी ओर। हाँ, तू अपने कहती रहा। बरे मरी जाती है। खाए बरे मर जाता है। हाँ। तू अब लक लक कही कुकुर सामने। कही कुकुर सही बात है, तोर खानदान होए लक लक कही। तोर खानदान होए। तोर खानदान होए। देखा लड़ाई ना करे। चुप। अब हाँ गटइये काट लेब जाते बोल बूते। अब हाँ तार मछियो उतार के हाथन धई देब। नदी गड़ चप्पड़ ना छुओ, ठीक है? हाथ हो सड़ा बाटे। तोहार बहुत नीक बाटे। और को? खड़ा ही जाऊ नहीं ते। मार चपाना ज्यादा ना बोल। तोर खुद चापा, चापा दांत, पियर, पियर दांत, जैसे कबो मंजना ही ना करे, चपा ही गया नहीं ते। हाँ, देखो तई, एक लंदन जाम बा, एक सूरत जाम बाटे, एक गुजरात। देखा था, एक दांतों में जैसे पियर मेघा, लेटरिन लगी होए। खाबी? तई अपने खानदान के खियाई दे। नदी काटू, जल्दी, जल्दी काटा। काटत तही और कैसे काटी? चला भैया, धान कट गया, फुर्सत मिला, अब हमार सरकारी नौकरी एकदम फिक्स बाटइ। और हाँ, हियाँ से पूरा हुआँ तक के हमार लेहनी यहाँ जितना नीक नीक सुंदर सुंदर है, कुल हमरा या। बेईमानी जिन कइ लेबे मंठऊ, समझे? हाँ, तो ओसे खराब हमहू से नाई काटे ही, देख ले हियाँ सुंगा ले। हाँ, उ तो देखात कितना नीक काटे बाट्या। हाँ, उ तो देखात बाटे, चपायस मुँह लेहे हू, चपायस धान काटे हू। हे सड़कहिया, तो चुपइ रहे ना तो नकरिया से काट के ना रेत के भेज देब, जोन है मशीने में चला जाए। हाँ, देखा त जोन है से सोतक्का ओठ लेहे हू। तोरे ही ओठ से तमार ओठ नीक है, बड़ा कुकुरिया समझे? बेटा कुकुरिया घरे वाली बात। रोक ले। मार देब, पक्का मार देब हम। ए, पक्का मार देब। उधर ही रहू। और देखा हेरावत ना जाए, बताइ देत ही, अपने हिस्सा कहती जा, हमरे हिस्सा में का उखड़ा है। हाँ, बाटी अपने हिस्सा कोरी देख लिया। हाँ। सुन ले पहले, देख बताओ तू केकरे हिस्सा में खड़ी हो, जहाँ तक हम काटे हुआँ खड़ी हो, समझो? उधर पूरा लाइन हमारा है और एकदम बिछाए बिस्तर रखने आराम से। हाँ, जा पसर जे, पसर जे, पसर जे। ए, चुप। का बात है? साहब, हम यही कहै चाहत ही, जेतना काम देहे रहे ना, ओसी बेटर काम हम तोहार कइ देहे बाटी। देखा, हियाँ से हुआँ तक पूरा हमार रेट है, अब खूब नीक के काट के बढ़िया बढ़िया लेहनी रख देहे बाटी। अब हमार सरकारी नौकरी फिक्स कइ द्या। अरे, तुहें सुंदर दिखा दे, सुंदर धान न कटबू। हाँ। अब बताओ, तुसे कहाँ कहाँ काटे है, कौनी कौनी ओर? हमार हियाँ से पूरा हुआँ तक के बा। वहर बने? हाँ। तोहर खड़ी हो? पर जा। एक कैसे के काय हरावे? यार, तोहर से कौनी ओर है? हमार साहब या इधर बा, या। और कुछ कहा चाहता था? का इहे चाहत ही साहब कि बहुत मेहनत करे बाटी और जान ला हम और हमार देवर एह धान में इतना मेहनत करे हई ना कि जोन है हमार सरकारी नौकरी एकदम फिक्स कइ दिया। सुना हमार पहिले। हाँ। पूरा सरकारी नौकरी हमरे ही आवे के चाहिए, ठीक है? काहे पूरा धान एकदम अच्छे से काटे ही, समझे? अरे तो कस पूरा सरकारी नौकरी हमरे आवे चाहिए, लेबू एक्के नौकरी ने? मतलब पूरा हम लेबै, हमार नौकर रही है तीनों जने। रुक जा, पहले देख लेते हैं। हाँ। काट ले हाथ गया पूरा, कट के पूरा जानते हैं। हाँ। लेकिन जानते हाथ गया है ना? हाँ। जौन तोहर से काम बने, हाँ। हमका पसंद ना आया, ठीक बा? अरे साहब, इतना बढ़िया काटी और कैसे काटी? अरे तू हमका सिखाऊ बा? नहीं, हाँ? चुप रहा। ठीक बा। चुप। जितना धान देखा कुल बर्बाद कर दिया, देखा यार। क्या उड़ा है, बाहर उड़ा, बाहर पड़ा बा। कुल धान जो ना, एक्को नरई सही ना आइबे, कुल छितर बितर भवा। साहब, हमार बात करा, देखा, ओनका से लेहनी तू छोड़ा, लेकिन हमार देखा कितना नीक रहा, ए सुंदरी, ए चुप रहा, तोरो देखते ठीक बा, मार निक ना काटे हूँ, तोहर एक्को बाल देख रहो सीधा ना आइबे, कुल बाल टेढ़ बाकुल बा, कचरी धइ देहू, कुल धान झरी के बा, ठीक बा? मारू सरकार के 2 करोड़ को नुकसान करा दो, ठीक बा? 2 करोड़ के धान रहा पूरा ही जात सरकारी कोटा पे। पहले सुन ला, हमरे भाई घटका आई जा, अगर ऐसे तू बोलबा। चुप रहा। एक, दुई, तीन, चार, चारों जो है ना, हमका एक्को जो है पसंद ना आया, ठीक बा? केहू कटवाई धान पसंद ना आया, केहू सही से ना काटे है। कहत ही ना, मेहनत करे है, दिन रात एक करे है धान काटे में। और ज्यादा बोलबा ना, तो ऐसा उड़ाई देब कटाई सटाई। चुप रहा, सरकारी अफसर है, ठीक बा? अगर सरकारी अफसर के ऊपर हाथ डगू ना लड़ जाबू। हे देखा, सरकारी अफसर हो चाहे प्राइवेट अफसर हो, ठेका हमरे लिए कुछ ना आया। मेहनत कर, अपने मेहनत के जो है ना, पैसा मांगत ही। पहले चुप मारो, तै घरे से आई ना, तबे पूरा नक्षत्र बेकार कर दी। पहले सुनो, बात सुन ले। देखा, ये मछली खाना ना हो, ठीक है, भिंडी बाजार ना हो, प्रेम से बात करत जा, तो उसे काव करे, तो अगर काम पसंद आए, अच्छा काम करत जाओ, तब नौकरी मिले, ठीक है? ओका कुल छोड़ा, एका बताओ, नौकरी मिले कि ना मिले? अरे भाई, 20 दाई कही, तोहार से काम नाहीं पसंद बा, सरकार एका रिजेक्ट कर दिया बा, तो उसे नौकरी ना मिले, तुसे अपन हंसिया बोरिया बिस्तरा उठावा, अपने अपने घरे जा। हमरे कहती बात कर, हमरे कहती। हाँ। तोका सरकारी नौकरी ना दी काहे मई? अरे तोहे काम नाहीं पसंद आए, लेकिन जौन मेहनत करे ही ओकर पैसा दा पैसा। बतिया हमार सुन ले। का हुआ है? सरकारी नौकरी ना हम बोरम भर के ना रखे, ठीक है? जब ऊपर सरकारी नौकरी सरकार दे, तब तोका सक देब हम। आग लागे जाए, ऑफर पर आ रखे रहा अपन नौकरी, समझे, ओका भुजाए खाए लिहा। हाँ, जा निकरा। हाँ, भरसाई भुजाए लिहा। अरे जा। कबो सुखी ना रहबा तू। अरे। पर्वत के मेहनत करवाना, कबो सुखी ना रहबा। काम करे के सहूर ना, ना सरकारी नौकरी नहीं करे। अरे तोहरा बड़ा सहूर है ना दिग्गाड़ू। अरे जा, तो से गलत काज पर तुमसे जा। हमके सरकारी नौकरी देबा ना? हमें तो का चप्पल देब, ठीक बा, जा निकरा। नदी गड़ू ही सुना काट ले मुड़िया। काम करे के सहूर ना, उल्टा सीधा काटे हाथ के ना सरकारी नौकरी ले। चला भागा जा। मुँह बनाए हाथ गए ना। ननका। हाँ, काम आई। करे तै कहाँ रहे? हम खेतवा में पानी लेके आए रहे हैं। हम देखा कतौ रही चाहे ना रही, धान कटबा कि नाहीं का बतावा। हाँ, कट त गवा। तो फिर? तो कम काऊ कह रहे? काऊ? हम कह रहे शाम तक अगर धान ना कटे बताऊ, और धान अगर कट जाए तो तोका उल्टा बांध के लटकाऊ। अरे नदी गाड़ू, लाज लिहाज नाई बाटे, महतारी को उल्टा बांध के लटकाऊबा? तोका लाज लिहाज नहीं, बेटवा के लटकाबू तू, तू काऊ कह रहू? कह रहे नदी गाड़ू अगर धान शाम तक ना काट देबा पूरा, तो तोका हाथ गोड़ बांध के उल्टा लटका दे पेड़ में, तो हम का कह सकी थे? अरे कइ सकत हो का, हम करती ना, तोहका धमकियावत रहे, जइए काम होइ जाए। धान काट लिए, बहुत जग ना जीत ली है, अब एका लइ चल के बांध के पीटे के बाटे। होई काम ना? हाँ। काम होई ना? तब का? जैसे धनवा कटवा दे है ना, हाँ। वैसे का बांध के ढोवाउ देब, पिटवा देब, अपने पास बहुत दिमाग है, ठीक बा? चला ठीक बा, ऐसे इस्तेमाल करत रहा। बाल्टी ले चला घरे। हाँ, चला। ला बाल्टी। मुँह बनाया हो। चला।